बड़की जिज्जी, धनवा जल्दी जल्दी काटे रहा, नाहीं तब्बे चले के बाटे पैकरमो। अरे हाँ बहिनी दखिनहा, हम तो भुलाइन गए रहन है। आज पचकोसी पैकरमो आटे, चले के बाटे, जल्दी जल्दी धनवा काटे रहा। जौन बाटे सो अब्बे काट के चला जाए, अब्बे 8 बजे जाए गौवा से ट्रैक्टरवा, वहीं बैठ के चली जावा जाए। अरे जौन पैकरमा के नाव लेत हौ ना, पैकरमा जाएगा, अगर बुढ़िया कहे बा पूरा धान खेत काट के ना अइबू, तो पैकरमा ना तोरे सबका हथवा गोड़वा तूर डारब हम। हाँ, एका जान लियो बड़की जिज्जी, या तो जल्दी जल्दी काटे रहा। अरे हाँ, ई तो हम भुलाइन गए रहन है। बुढ़िया जौन बा कहे बा पूरा धान खेत काट के आयु, एको धान खड़ा रहे ना चाही खेते में, तब है पैकरमा जाए के मिले। अरे तो बड़की जिज्जी, कौन दिक्कत बाटे? जल्दी जल्दी काटे रहा, अब कहाँ कितना बचा बाटे, आधा ज्यादा काटिन दिया गा बाटे, थोड़के और बचा बा, अब 1 घंटा में काट के गिरा दिया जाए। अरे हे बड़की अम्मा, पैकरमवा जाए ता टलिया पे सब तैयार हुआ थे, कहिन जा जौन बाटे अपने बड़की अम्मा का, चाची का, सबका बुलाए लावा, पैकरमा अगर चले के होए तो जल्दी जल्दी धान काटा। अरे हे कल्लू बेटवा, बतावा कब जात है सब? तैयार हो गया है सब कि ना है बहिन? अरे बड़की अम्मा, बस सब तैयार हुअत रहे गौवा में, जौन बाटे ड्राइवर गा रहे गोहरावे कि सब खाना वाना खाए तैयार हुअत जा, 8 बजे निकल गई हैं। हमका मेहरारू चाही लपकौआ झपकौआ और मोबाइल वाले ना, और मोबाइल वाले ना। हमके नाही चाही बीए और बीटेक वाले ना हो, हमके चाही मेहरारू लपकौआ झपकौआ और मोबाइल वाले ना। के नाही चाही मेहरारू सरकारी नौकरिया वाली हो, कि हमके मेहरारू चाही जींस पैंट और मोबाइल वाली हो। ए दहिजरू, नाक पोछे सहूरे ना, इनका चाही मेहरारू जींस टॉप वाली। हाँ, देखत है जिज्जी, हम यहाँ से कलुआ से बहुत परेशान हो गई। जहाँ जवन पावत है, वैसन गाना गावे लागत है। उछिंदी काटा, ई नाक पोछे भगवती काटू सहूर नाय ना, और मेहरारू मांगत है जींस टॉप वाली। अरे का बताई बड़की जिज्जी, धान काटे तो ना मना कहत रहा आवे का, लेकिन का बताई बुढ़िया जौन बाटे कहिस अगर धान काटे न जाबू, तीनों जनी पैकरमा जाए न दियब। यही मारे चली आयन बहिनी। चला ठीक बा, बस थोड़ी बचा बा, बहिनी ललको काटे रहा, बस अब थोड़े थोड़े और आए, काट के जल्दी चला चली। ई बुढ़िया जौन बाटे एकरे जाती एकदम जान लिया काटत काटत एकदम हालत बिगड़ जात बा हमार। अबहिन पैकरमो चलई बाय करे, एकदम करिहा वरिहा एकदम टूट जात बा यहीं। अरे हे अम्मा, चलबू कि ना चलबू? ना पैकरमो आप करे सब चला जाइए, हम जात ही चला जाबे का बता दिए थे। तो ये सब यही धान काटा। हाँ, जब तुमका कहन एक दिन रहा दिया धान काटे का, तो ये सबका जनाए ना परत है कि पैकरमा जाए बा, साल भर में एक दिन आवत है। अरे तू का भगवती धरे, जौन वही तोरे आजी बैठी हैं, बुढ़न चाहा, उन्हीं जाती आवे पर धान काटे। ठीक बाटे, अनाय हम कहन रहा दिया आज जौन बाटे, पैकरमा जाए बाटे, रहा दिया आज ना जाई काटे। हम तो जात ही भैया पैकरमा करे, तोरे सोन ही रात जा। हम जानत ही तोरे सब जाबू ना, आज तोरे सबका धान काटत काटत ही संझा हो जाए। अरे सब खाए पी के तैयार हुई जात जा, पैकरमा करे त अब्बे टाली ट्रैक्टर चलत बाटे, अब्बे 20 मिनट में निकरे वाला बाटे, जल्दी से खाए पी के तैयार हुई जात जा। वाह देखा बड़की अम्मा, वह गोहरावत है, अब्बे 20 मिनट में निकल गई हैं, जल्दी करा जल्दी से, जल्दी जल्दी काटा, एक पाटा और बचा बाटे, 20 मिनट के टाइम बाटे। अरे मोरे बहिनी, यही देखत है धान काटत काटत चाहती चूंटा एकदम लपेट ले ही। अब्बे चलबे नहा धो भरिया मोरी। अरे दादा, अब्बे कब तैयार हो 20 मिनट में नहा धो भी तो वही साधो ले चलाई बा एक बोझ। अरे हाँ बड़की जिज्जी, एकदम देखत हो कंधे उंधे लाग के बाद बिना चल के नहाए धोए जौन बाटे कैसन चला जाए पैकरमवा करे। चला जल्दी जल्दी काटा, नहाए तब नहा धो तो टाइम लागे कुछ। हाँ दीदी, जल्दी जल्दी काटा, थोड़ी और बचा बाटे, जल्दी चला। अब्बे आज चला बूढ़ो बताई थी हम। हे बड़की अम्मा, चल दिया जल्दी से, चल दिया, वह देखा फिर से गोहरावत है, सुनी कि ना सुनी? बस अब्बे निखरीन वाला है, तो ये सबका चले हुए चला, नाहीं तो हम हई अब जात। अरे रुक जा बेटवा कल्लू, सहादवा उठवा दिया जल्दी से, मुड़वा पे बांधत है। बस रुक जा, 2 मिनट रुक जा भैया, रुक जा बेटवा। हाँ तो जल्दी से बांधा बड़की अम्मा, नाहीं तुम चला जा, उठवाओ ना आएगा जान लियो। हाँ। अरे चलत जा पैकरमा करे वाले भैया, 8 बजे ले गाड़ी निकल जाए, अबहिन 20 मिनट नाय भा का? जल्दी जल्दी आ जात जा सब। क्यों बड़की अम्मा, जल्दी जल्दी चला, नाहीं तो अब्बे निकल जाए गाड़ी 8 बजे का है। जल्दी चला, नाहीं पैदल जाए ना बाबू, रात हो गए बा। हाँ चला बेटवा कल्लू, जल्दी जल्दी चला। हमरो सन एक तो बोझ ले आए, चल ना पावत हन, जल्दी जल्दी बेटवा चला, तब तक गड़िया रुकाए रहा तू। हाँ कल्लू बेटवा, चला गड़िया रुकाए रहा। तब तक हमें सोहराइ जात हैं। कह दिया बस घर आए गए हैं, तैयार होत हैं, बस आवत हैं। हे बूढ़ा, एका जान लियो, जब कहूँ जाए रहत है तू, तबे धान कटावत हो। ठीक बाटे, आज पैकरमा जानत रही जाए बाटे, तब तू धान भेज दियो काटे का, और वहाँ पर सब चला गई हैं। काव कहिस रे मोटकी, काव कहिस? बहुत पैकरमा शौकियान हुई मोटका। धान काट डारी पूरा कि ना काटी, पहले ई बतावा। पूरा काट दे ई बूढ़ा, का जान लियो। एकदम एक तो थका लाग गए बाटे, एकदम गरुआन है। और तू जौन बाटे काटे कि काट डारी कि ना, अपना ही घरई में बैठी रहत हो बस। अगर मोटको एका जान लियो खेते गए, देखे एको पूजा खड़ा रहा, तो तोहरे तीनों जनी भद्दरा उतार लिया, हम एका बता देत है। अरे नाही दादी, पूरा धनवा कट गया बाटे, तू तो और तीन मतियारा जोड़त हो। हाँ, पूरा न काटे हुई तब तो और है। ई बुढ़िया बहुत बोलत ही घरे बैठे बैठे, इनका एक आध दिन हमके परे कस के। हे बड़की जीजी, हे, पटक ना देती बोझवा के ऊपरा, पटक ना देती करिए और ये तूरिया बैठे ही बुढ़ंचो, बुढ़ापी बियरा, बहुत बोलत ही कुचुर कुचुर, करे न धरे का। का कहिस रे, का कहिस ललकी? तू जानते सुनत ना ही हम ललको। अरे यार, अब्बा तुमका ललको ना, बहुत तोहरे घुट्टा कार है, बहुत बतूनी आवत बा तोहरे। सुन लिया बूढ़ा टूढ़ा, आज के बाद अब धान वान काटे जाब ना, एका जान लियो। हाँ, हमरे नैहरे में हमरे माई बाबू एको दिन हमसे धान ना कटवाए रही। इतनी सुकुवार हम हई और हमसे यहाँ धान कटवावत है। नैहर का सुकुवार है, नरम नरम बाई कलाई। नैहर के सुकुवार है, अपने नैहर के सुकुवार है, नरम नरम बाई कलाई। हे बूढ़ा हमसे धान ना कटाई, धान ना कटाई। हे बूढ़ा हमसे धान ना कटाई, धान ना कटाई। हे बूढ़ा धान काटे ना जाइब, भले खाना पीना बनाई देब, भले खाना पीना बनाई देब। हे बूढ़ा धान काटे ना जाइब, भले खाना पीना बनाई देब। तू सही कहा थे बड़की अम्मा, धान पिसान का भाड़ मा, धान काटे जायु ना, हम तो आज से भैया खेते जाबे ना। हे बूढ़ा गमछा मलाई ओ गट्टा वहीं पहुँचाए देब। हे बूढ़ा हो धान न कटाई, हे बूढ़ा हो हमसे धान न कटाई। हे बूढ़ा हो धान न कटाई, नरम नरम बाई कलाई, धान न कटाई। अरे भतार काटो, तीनों जनी जौन ज्यादा गौनई आवत बा ना, धान न कटबू का हुआ, तोरे माई बाबू धई के गाहे खाबू यहीं बनाए बनाए। कि लइके आ रही नैहरवा से लगाए के का दुई पिकअप। ए बूढ़ा, तू अपने नैहरवा से ला रही होबू तो हमहू लोग पे ला रही तू अपने नैहरवा से एको किलो गठरी। हमरे अम्मा बाबू जौन बाटे चार पांच बोरिया लगाइन दे रहे, तू तो अपने नैहरे से एको गठरी न ला रही होबू। अरे मोटको, तुहिन सबसे ज्यादा बोलत है कुचुर कुचुर जौन ना। अब्बे तोहार बताओ बब, भतार काटो, बहुत तोरे बतूनी आवत गया। हे बड़की जीजी, हे बड़की जीजी, पटाई दे धनवा और गोबरा तो, ते पटक अब्बे हमहू पटकत है। पटक दे अब्बे के करिया रिया तूरिया बुढ़न चाहिए। पटक दो। ले बूढ़ा, बोलबू तू, बोलबू, हमका मारबू बूढ़ा, हमका गरियबू तू, बतावा, जब तक ना बोली तब तक है। एक तो इतना दूर से आवत है धान काट के, एकदम मोर पिराए लाग बोझा लादे लादे उतना। मारा, मरबू बूढ़ा तू हमका, लिया। अरे मोरी मैया हो, अरे बहिनी बचा लिया, अरे मोटकी तो मार डाल बैठे, अरे हे बेटवा कल्लू बचा लिया, अरे मोरी मैया हो, अरे, अरे मोटकी, ई तो भैंस के बा ऊपर लद के बाटे, अरे मोरी मैया बचा लिया, अरे गौवा वाले गोहर लागा हो बचा लिया। बहुत बढ़िया करी बड़की जीजी, बहुत बढ़िया, बहुत बोलत रही बूढ़ा कुचुर कुचुर, और दिया, और दिया तू धमक्का। भले बूढ़ा, भले बहुत बोलत रही हो। एक तो बिना खाए न पिए, गैन सुबह समय सोन धान काटे, और बोलबू तू, भले, और दे, और दे बड़की जीजी, और दे इनका, बुढ़न चाहो का है। नहीं है भतार काटो, बुढ़न चाहो, अपने नैहरे से 10 ट्रक लोग दाल ला रही राशन, पांच बोरिया हमरे माई बाप दे रही चाउर पीसा, तब वो भी इनका पेट ना बढ़ा बुढ़न चाहो। लिया, मरबू तू, हाँ, लिया, मारा, मारा। अरे मोरे बपई हो, अरे राम राम हो, अरे मोरी मैया हो, इधर मोटकी मार डारे हमका, ग्वाल लागा। अरे, अरे बेटवा, बनवारी कहाँ है, आवा बचा लिया, मार डार दिया हथिया। अरे राम हो। अरे बुढ़न चाहो, फिर हथिया कहाँ थे? फिर बे बुढ़न चाहो, अब की तुमका मार तो मरिन जाबो, का जान लियो। अरे बड़की जिज्जी, बस करा, छोड़ देती हूँ, ना बूढ़ पुरनिया हुए मर जइहें तो जेली हुए। छोड़ दिया बड़की जिज्जी, रहाई दिया। अरे हे बड़की अम्मा, छोड़ देती, वो बूढ़ पुरनिया हुए, हाँ, मर जइहैं तो झूठे अब सबका जेल होए। चला चली पैकरमा, छोड़ा, अब जाए दिया, चला।